घरे घर में जलाना है, घरे घर में जलाना है, घरे घर में जलाना है। मैया तेरे दियना को घरे घर में जलाना है। मैया तेरे माथे की बिंदिया चमकती है, ओ मैया तेरे माथे की बिंदिया चमकती है, बिंदिया चमकती है, माँ बिंदिया चमकती है। हो लाल लाल सिंदूरा पे मेरा दिल तो दीवाना है, माँ लाल लाल सिंदूरा पे मेरा दिल तो दीवाना है, दिल तो दीवाना है, माँ दिल तो दीवाना है। तेरे लाल लाल सिंदूरे पे माँ दिल तो दीवाना है। मैया तेरे दियना को घरे घर में जलाना है, मैया तेरे दीपक को घरे घर में सजाना है। बहिनी ओरी भैया बाबू लोग बनाए रहन पूड़ी हलवा, हाँ, सूजी के आर अतनिक बनाए रहन आलू के भुजिया सब्जी। लड़िकन कहिया आज कुंवारी रोज बहिनी बरते हैं, रोज खवाइत है कि हमार मनोकामना पूरी हुए, आपो लोगन के सबके बहिनी होरी मनोकामना पूरी हुए। खाई ले रे लड़िकावा, आउ दे दे पूड़ी, साग वाग लिया है, टुनटुनवा लिया है कुछ, तो ले ले सूरजवा। अरे का नाव है लड़िकवन का, आजकल त आरव, आरव तो ले ले लिया है। अन्नु तुम ले लिया, ले लिया बच्चा हो, पूड़ी ले लिया और कौनी बोलती नहीं लड़िकवा तनिया मगन है खाए मइहाँ मस्त। हाँ बहिनी, लड़िका मारी खाए मगन तन बोलती नहीं ना पसै मइहाँ सब, वही मइहाँ खाए बतलाए जुटी हैं बहिनी। हमहिन ऐसी बनाए रहे ना, आ छोटका मंझिला होरी हम कहन तुम पंचे अपन बाहर का काम निपटाई लियो। सानी वानी लगाए रही भूसा उसा, आ भैंसिन कहिया दूध उध एक जनी काढ़ी रही त हम कहन ऐसी हम कन्ने खवाई दे सुबेरे सुबेरे अपन नहाए धोए के बनाए बनाए के बहिनी अपन खवाई दिए रहन। अरे मोटका बहुरिया, अरे कन्या कुंवारी खवाए रही, आज नहीं बुलाया बहुरिया। अरे काकी आओ ना, बैठा है, हम तो कहा रहे कि जब तक पूरी नवरात भा हुए, जब कुंवारी रोज खवाउबे तो आए के बैठ जावा करो काकी, पूछे का का अपना घर तो आए। चलो ऐसी बैठ जाओ, लड़िकवन के साथे खवाए दे, खाए ले आप। अरे बहुरिया, इमा जगह ही नहीं न, कहाँ बैठी? अच्छा एक काम ना करी, परस के दई दई, आ जा अपन यहाँ घर मा खाए लिए जा लइके। हाँ बहुरिया भले है, दे दिया एक टठिया मइहाँ तउन खाए ले जाए घर मा। बहुरिया बड़ा मन रहा पूड़ी खाए का, सुहारी बहुत निमकी लगती बहुरिया। मोटकी पतोहिए हमा बनावत है एक टोला मा तब खाए का मिलत। अरे बैठा बजा खानी खारी के दई। रहे दे पहिले पंगतीवा खवाई दे, तो फिर जौन है कि जौन है हमका दिही सो बादी मइहाँ। तो ना हुआ तो हम बैठी है ना एक ठे मैया देवी गीत है सुनाई दे कौनो, तो हम सुनी ले आबे ई बहाने और खाई ले आबे जाए घर मा टठिया लइके। यही अपनी टठिया में दई दिही से फिर मान धोए के दई जाबे। अरे काकी तुमहू जैसे बतलातू है, दई देबे अपनी टठिया मइहाँ, हम का कबो बासनवा दई दई तो लिए आइत है, जही देतू जही देतू है। हाँ तवा है, सुनाई दे बच्चा, एक ठे मैया कौनो के सुनाई दे, हमारा उद्धार हो जाए थोड़ा देवी गीत। कही तरह ना आजकल की टोला मइहाँ संझैने बढ़िया करवाई लिया करती, रोज अपन बैठ के दू चार छह जनी अपन गाई बजाई लिया करती देवी गीत, जरूरी रहत अपन यही मा नवरातन मइहाँ। तौनो खोखी आवत बहिनी, तौनो कौनो तैयारे नहीं भई दुलहिनी मा पतोहिए कि करवाई लिए बैठ के, सब अपने अपने कामन मा बिजी रहती, या नहीं कि थोड़ा टीम निकाल के आ थोड़ा बैठ के कीर्तन भजन कर लिए नवरात भर मा। खोखी आवत है मोटकी पतोहिया, दवाई वाई धरी हुआ खोखी के तो दई दिहिसु हमका, पी लिया बे ढक्कन दुई ढक्कन। हाँ काकी, लाइन तो रहे दवाई, हमरियो खोखी आवत रही, धरी है, लई लिहो, पी लिहो जाए। का कहा डॉक्टरवा बताई ना, 10 ईमल पी लिहो जाए, तो अपन जौन है कि खोखी ठीक होई जाए, तुम्हारी हमारी ठीक होई जाए। ई साइत ना काकी, का कहा तो खोखिन का वायरस चली रहा काकी। हाँ, जहिन के देखो, जहिन के, वह सूखी खोखी, सूखिन सूखी खांसी मारी घोए घोए वाली आवत है। हाँ बहिनी भैया, आजकल उ का कहा त उमा टीवीवा मइहाँ देखे न है, वायरसवा चल रहा कौनो। दुनो ओरसवा, ओमा कहत रही कि ओमा खांसी वाला जौन है कोई ओरस आ रहा, त उ खोखी आवे करत, हमार खुदे 15 दिन से परेशान रहन, हालत ही खराब रही। हाँ, आ फिर गएन बंगाली डॉक्टर खिया, तब फिर जौन है लइके जौन है आयन दवाई, भैया बाबू बहिनी हो रे, तो जाए के खोखी नीकी भई। अरे तो ना हुए त बहुरिया हमहू डॉक्टर खिया चली जाई, ओरसवा का बात है, नहीं हमरे ओरस ओरस पकड़ ली तो हम तो जानो भगवान की प्यारी नहीं होई जाबे बड़ी जल्दी। अबे हम जावा नहीं चाहित भगवान के। अरे काकी बैठो तुमहू, अबहिन कहाँ, अबहिन देखो नाती पूतन के बियाह देखियो कि तुमहू अबहिन चली जइहो तनी जल्दी। ए, तुमहू जैसे बतलातू है। बंगाली डॉक्टर के गयन रहे, अगर ना ठीक हुए तो एक आधी सुई उई लगवाई लिहो, हमहू सुई लगवाएन तो जाए के थोड़ा नीक होई गए। आ फिर पिए वाली दवाई दीन ना है, आ जौन है कि कैप्सूल दीन ना है खाए वाले, आ टिकिया दिठैया दीन ना है, पत्ता दुई पत्ता टिकियन के रहे, त अपन जौन है वही खाएन पियन 15 दिन से, तो जाके खोखी नीकी भई, ओरस ओरस गायब होइगा। त हमहू चली जाई डॉक्टर के सुई लगवाए जाए कहा बहुरिया, नहीं तो फिर दई दीस दवाईवा जौन धरी हुए, कैप्सूल वगैरह हुए तो दई दीस, हम खाई ले आबे, आ ना नीकी होबे तो चली जावे बंगालीवा खिया देखाए आबे जाए। अरे देखा बातन में भुलाए गए, मोटकी पतोहिया एक ठैया कौनो सुनाई दे, देवी पचरा गीत कौनो भजन वजन सुनाई दिए। अब पूरी नवरात बीत गई, अब सुने का नहीं पावा। अच्छा चला ठीक है, बैठ जा, कहा सुनाई। हो मेरे अंगना में आना मैया झूम झूम के, मेरे अंगना में आना मैया झूम झूम के, ओ झूम झूम के मैया नाच नाच के, झूम झूम के मैया नाच नाच के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के, ओ मेरे अंगने में आना मैया झूम झूम के। माथे का सिंगार मैया बिंदिया से होगा, बिंदिया से होगा मैया टीका से होगा, बिंदिया से होगा मैया टीका से होगा। हो माथे का सिंगार मैया बिंदिया से होगा, बिंदिया से होगा मैया टीका से होगा। हाँ, सिंदूर लगाना मैया झूम झूम के, सिंदूर लगाना मैया झूम झूम के, मैया मेरे घरे आना मैया झूम झूम के। ओ मेरे अंगने में आना मैया झूम झूम के। ओ हाथों का सिंगार मैया चूड़ी से होगा, चूड़ी से होगा मैया कंगन से होगा, चूड़ी से होगा मैया कंगना से होगा। ओ हरवा पहनना मैया झूम झूम के, हरवा पहनना मैया झूम झूम के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के, मेरे अंगने में आना मैया झूम झूम के। बहुत अच्छा गाना, बहुत अच्छी देवी गीत सुनाया हम मोटका बहुरिया, मन एकदम प्रसन्न प्रफुल्लित होई गवा। चलो अच्छा, कुंवारी खवाई दिया, फिर हमका टठिया मइहाँ दई दिया सुहारी और दई दिया तनिक साग, आ हलवा दई दिया, लइके जाई। हाँ काकी, बैठा बा दई। तो बहिनी होरी, भैया होरे, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी भैया होरे जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दिया बहिनी होरी, और फिर शेयर जरूर कर दीन करो और कमेंट कर दीन करो और जोर से बोलो जय माता दी। तो बहिनी अपर्णा वाजपेयी और रश्मि वाजपेयी बहिनी कमेंट करिन है कि अपनी पतोहिया को वीडियो में शामिल कर लियो और उनकी बोली अच्छी लगती है। तो बहिनी जरूर बोलउबे डोली बहुरिया का अपनी, और बोलावे पूरा पक्का इरादा है, उनके ट्रेनिंग ही न चलत रही तो अपन जौन है कि हम कहन पूरा हो जाए तो फिर जौन है बोलाई, और वो खुदे आवे तैयार है, ट्रेनिंग पूरा हो जाए तो अइहैं बहिनी। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी वीडियो देखे के लिए। और चैनलवा कहिया जरूर बहिनी सब्सक्राइब करवाए दीन करो सबसे, आपो कर लियो, शेयर कर दीन करो, फिर प्यारा सा कमेंट कर दिया बहिनी। ठीक है, देखो रश्मि बहिनी और दोनों जनी बहिनिन का नाम ले लीना। हाँ, तो अगला कमेंट है सुनील श्रीवास्तव भैया का, लिखिन है, नाम लेने से क्या हो जाता है, सिर्फ एंजॉय कर सकते हैं। तो भैया आपकी बात बिल्कुल सही है भैया, नाम लिए से भैया यह रहत है कि थोड़ा हमार और आपका सबका रिलेशन बराबर जुड़ा रहत है, और थोड़ा हमहू आपका जानित ही बहाने कि हमें कितने भैया व्यूअर हैं कमेंट करे वाले और कितनी बहिनी लोग हैं, थोड़ा जान पहचान बढ़त है भैया, थोड़ा रिलेशन बढ़त है भैया, और कोनो बात नहीं न भैया, एंजॉय तो आप लोग करते हो भैया। तो वीडियो देखे के लिए भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। आप कहिया दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, लाइक कर दियो, फिर प्यारा से इतना कमेंट कर दियो। तो एक कमेंट आवा रहे हमरे भैया सूरज कुमार का, लिखिन है कि नैका आप बड़की जिज्जी की सासू माँ को भड़काओ मत। पैसा देकर और आप यहाँ से चली जाओ। तो भैया बिल्कुल सही बात, एकदम टाँको टाँक कहे हो आप। और पैसा दे के भड़कौती तो हइये है। अब भैया सूरज कुमार भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। और thanks for watching भैया। दी BRBL channel का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो, अपनी राय दियो। आज के वीडियो में यहाँ आपका का सबसे अच्छा लगा, गाना कैसा लगा, बताए जरूर। चलो फिर भैया बाबू बहिनी होरे, आप लोगन से इजाजत चाहित है। अब वीडियो ज्यादा लंबी होइ रही बहिनी होरे, फिर आप लोगन का फिर से एक बार दिल से धन्यवाद। तब तक के लिए प्रणाम और जय माता दी। जय माता दी।